जिज्जी, कहीं जौन बाटे निरहुआ के देखू है जिज्जी? ऐ जान ला दहिजरा क पुतवा मारे बाटे, हमार जान उबिवाइ लिहे बा। ओका दहिजरा क पुते के हम सुबेरे से हेरत हई। उनके निर्बसियो के साथे हम बियाह कइके जिज्जी जान ला एकदम पछतात हई। का जानी केकरे चूल्ही में हला रहत है। देखा सुबेरे से खाई लिए, खाए के थरिया निकर गए, पतो ना चलत कहाँ बाटे। हे दखिनहा बहिनी, सुबेरवा तो आए रहन है कि मोरे घर आधा घंटा बैठा रहन है, बल्कि कुछ देर बतियाबो केहेन है कि कहेन भौजी जात है, बहुत जरूरी काम बाटे, कौनो कुछ कामे से। तो हम कहे कहाँ जात है भैया? तो कहेन भौजी बादे में बताइब, अब कहूँ जात है। फिर तब से तो दखिनहा हम ना जानतेन कहाँ गएन, और तब से हमसे मिलो ना है। वो सुबेरे सुबेरे आए रहन है तो बैठा रहन है आधा आधा घंटा तक हमरे घरे। जिज्जी, जान ले एकदम उनके साथे बियाह करके फंस गए दहिजरा क पुतवा के। अब काव करे जिज्जी, अब इहो ना बनत कि ओका छोड़ देई, आ सोची छोड़ दे, लेकिन जौन कलुआ मलुआ होई गे बा, ओका के देखे, कलुआ कलोटवा का। जिज्जी, तनी समझौतू कइ देतू, कौनो लाइन पाइन पकड़ लेते, भैया कमाए लगते, नहीं जिज्जी मारे हमार जिंदगिया नाश कइ देत बा। अब का करी जिज्जी? अरे समझावत हन हम दखिनहा बहिनी, बहुते समझावत हन, लेकिन मानत हन कहाँ, माने तब ना। बहुत समझावत हन दखिनहा बहिनी, हम रोजे समझावत हन, रोजे। जिज्जी, काव समझे में मनिहे, जनबे करत ही सबके आदतिया काव बाटे। ए खाए लेहे, खाए खाए निकर परे, केहू घरे जाए के सोवा हैं, बैठा हैं। हाँ, ललका बहिनी सहिए कहत है, देख मिला हमरे बाटे रे बनवरिया दहिजरा क पूत। ओहो दहिजरा क पूत मारे बाटे हमार जियरा उबिवाए लिहे बा बहिनी। जवन बतिया कहब, कौनो बतिया ना सुनत, चाहे वैसे ओका कहत रहि जाई। हाँ जिज्जी, वैसे सब हैं, वैसे तो हमरे वग्गने हैं जिज्जी, हमरे वग्गने सब वैसे हैं जिज्जी, के का कहे निकवत, के का कहे बेकार का, केहू कहे लायक ना हैं। अब जान ल जिज्जी, जान ल भैया मन कहा जिज्जी, हम घर दुआर छोड़ के भाग जाई, का करी जिज्जी? 1 रुपया कमाई धमाई ना दहिजरा क पूत करत बा जिज्जी, जान ल घर में 2 दिन से पिसान ना बा और 2 दिन से रोटी ना बनवत है, वह चाउर खात है, वो अपने बेटवा खियावत है जिज्जी। अब तुहीं सोच ल मोर जिज्जी, कैसे हमार जिंदगी बीते जिज्जी, कैसे हम रहिए करे दहिजरा क पुतवा के साथे। रह के दखिनहा बहिनी, एका कुछ जिन सोचा घर छोड़ देब। अरे घर छोड़ देबू तो आजकल के मर्दे सोचत हैं मेहरारू घर छोड़ के भाग जाए, और उनके राज पसारे आई जाए। आजकल इहे सोचत हैं, और घर छोड़ देबू तहार बीत जाए, कलुआ के देखे, के कलुआ के देखे? एका कुल बहिनी न सोचा घर दुआर छोड़े क्या, आ कैसे ई सोचा कि इनके सबका सुधारे के लाइन पाइन पकड़ावा, 4 दिन खाना न बनवा, और जवन चाउर दाल हो न हो कहूँ चोरवाए के धई द्या, और कह द्या अब्बा ना, देखा दहिजरू लइबे करिहे कहूँ से कमाए के। हाँ मोर जिज्जी सही कहत हऊ, अब इहे करबै। अब चलत है यार दाल चाउर हम धई देब जिज्जी, धई देब कोठा प उठाई के। का करी जिज्जी, तो हमार जियरा जर के बा जिज्जी, जर के बा एकरे जाती। पहले पहले सोने का सिक्का चलता था, पहले सोने का सिक्का चलता था, अब चले केड़ा के नोट, जमाना बदल गया, अब चले केड़ा के नोट, जमाना बदल गया। पहले चोर सिपाही से डरते थे, पहले चोर सिपाही से, ओ भैया, पहले चोर सिपाही से डरते थे, अब डरे दरोगा जी आप, जमाना बदल गया, अब डरे दरोगा जी आप, जमाना बदल गया। हे बहिनी, वो कलुआ आवत बा, अब वही कलुआ से कहि दी, अब जाए देख के आवे कहाँ है, अब कलुआ जाए तो हेर के लइके आए। हाँ, कहि दे जिज्जी, कहि दे, तोहरे कहवा सुने, हमार कहवा सुनबो न करे हो, बौलेट आटे। ए कल्लू, जाते बेटवा तनी देखियो तो निरहू कहाँ हैं? आ निरहू के देखिए, अपने बड़के बप्पो के देखिए, देखा तो दोनों जने कहाँ हैं, एक्को जन के घरे पता ना बा बेटवा। अरे अम्मा, हम जात हई, हम जात हई, उनके लोग का हम देखे हई जहाँ गए हैं, हम जात हई। हाँ बेटवा, जा जल्दी बुलाए के लेके आवा तो कह दिया बड़की अम्मा बुलाए हैं, और जल्दी से लेके आया बेटवा बुलाए के। और जिज्जी बताओ कहाँ जात रह्यो है? पता न कहाँ दोनों जनी जात रहू और रास्ता में हम मिल गए हैं, हम तो लोग का बेलमाई देहे नहीं। नाही रे दखिनैया, कहूँ जात ना रहेन है, जात रहेन वही तलबवा में मछली बहुत सुंदर सुंदर है, वह देखे दोनों मिली जात रहेन हम और ललकी, कहेन चलाओ चली देखिए, मछलिया बहुत सुंदर सुंदर बुलुक्का मारा थिन और सुंदर लागत देखे में, तो ही जात रहेन है और कहूँ जात ओत ना रहेन। चला जिज्जी, हमहू चलत हई तनी। चला, तो सबके सथवा 2 मिनट रहबे, मनोरंजन होइ जाए। देखत है बनवारी भैया, देखत है। ए मना कहत बाटे कटिया लइके आ होत्या, और चार मछरी फंसाए होत्या, लइके चल के आज तल के खाई जात। अरे निरहुआ, तहूँ तो ना लइके आए, हम इनका कहत है। तहिन कवन बड़ा भल भय कि लइके चला आए कटिया फसिया। अरे भैया, हम ना जानत रहेन इतनी मछली ही, आज हम आ रहेन देखे पहिले दिन। अब आज देख लेहे हैं, अब देखे बिहान लइके आए थे कटिया, और एक ठो जाल लइके आए। अब भैया, लइया लइया मछरी बेचब, जाना थे बहुत रुपया पाइब। सारे खाए के मिलतै ना बा, बेचिहैं, ये बेचे वाला हैं, पहिले अपना पेट भर लेते तो बेचते बादे में। हे बड़के बाबू, हे, हे निरहू बाबू, दोनों जने का बड़की अम्मा बुलाए हैं, जल्दी से दोनों जने चल चला घरे। भक सारे नहीं के, बुलाए हैं, बुलाए हैं, बुलाए हुइहैं, जा। सारे, जा कहि दा हमरे सब मछरी देखत है, आइब ना। बड़की अम्मा बहुत तेज गुस्सा में ही बाबू, जल्दी से आवा, नाहीं तो हम जात ही बताई देब। अब तोहरे सबके ऊपर गुस्सा देखइहैं। जा बताई देव सारे, जा बताई देव। ए कल्लू, तू का कहे बेटवा, जा उनके लोग का बुलाए लावा, तू आई गया हियाँ तलबवा के लगा, हियाँ आई गया झिलिया के, हियाँ झिलिया के लगा तो हमहू आ है बेटवा, इहे देखा है। अरे अम्मा, उहे समनवा देखा, झिलिया के लगा हुआ बैठा है दोनों जने, हम देखे रहन इनके सबका, तबे आयन है दौड़त की यहीं। अम्मा, बुलावत है तो कहत हैं जा बुलावे देव, मेरे लोग के टाइम ना बाटे। कहो तोहरे दोनों जने हियाँ काव कमात है, बैठ बैठ आ है, काव कमात है हो घरे, इतना काम बूत बा, चला जल्दी घरे। इनके दोनों जन के देख ला, सुबेरे से निकरा है, हियाँ झील रखावे बैठे हैं, वही झील में चला जावे डूब बसी ना, बस के बचवऊ वाला न रहे, झिलिए रखइबे दोनों जने झिलिए बैठे बैठ। हे भैया, हे भैया, निकल ला, निकल ला, कल्ले में भौजी आई गई, निकल ला। सही कहत है निरहुआ, ई सूंघत रहत मोटकी, सूंघत रहत हमरे सब कहाँ है, ई सूंघ सूंघ पहुँची रहत हर जगह। हाँ तो निकल ला भैया, निकल ला जल्दी में अब। भैया लोग, वीडियो कैसे लाग कमेंट करके बतायो और लाइक शेयर सब्सक्राइब कर दिया। धन्यवाद।